बहिनी, राम राम, प्रणाम, नमस्ते, सलाम। आइ गएन हम आप सबके बीच में आप सबका पसंदीदा प्रोग्राम लइके, कमेंट वाला वीडियो। तो कैसे हैं आप सब? उम्मीद करी थी कि आप सब बहुत नीक होइहैं, मस्त होइहैं, अपने अपने लाइफ में व्यस्त होइहैं और पक्का पक्का आम खात होइहैं और गर्मी से परेशान होइके बियना हाँकत होइहैं। हाँ, सही बात है बहिनी ना, बिजली तो होए ना केहू घरे, काहे से काल आन्ही आइ रही, आन्ही आइ रही, पानी बरसा रहा, तार वार सब टूटि गवा बाय। हे बहिनी, हमरे हियाँ बिजली नाई ना, यही के मारे हमरे सब आज बगिया में भागी आए है। तो हमरे भैया बहिनी लोग इतना नीक नीक कमेंट लिखा थे और हम कमेंट का वीडियो बनावे का मौका ही नाहीं पाइत, लेकिन आज हम मौका निकाल के कमेंट वाला वीडियो लेके आए गए है। और सब जने तैयार होइ जा, आपन आपन नाव सुने के ताईं और साथे साथे आपन कमेंट सुने के ताईं। हे जीजी, रुका, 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 टोकि दिहु ललका? अरे नाहीं जीजी, टोकि नाहीं दिहन। हम ई कहत हई कि कौनो शुभ काम करे से पहिले कुछ सगुन साइत होइ जात तो और बढ़िया रहत है। कवन सगुन साइती ललका बहिनी? एका ठू नरियर वरियर फोरी का? अरे नाई जीजी, ललका जीजी कहे का मतलब बा, कुछ गीत गौनई गाय के सगुन साइत कइ दिया। हाँ, अच्छा, ई बात बा। हाँ जीजी, हम तो कहत हई सावन आवे वाला बा, एका ठू कजरी सुनाई दे तू अपने दर्शक भैया बहिनी का तो बड़ा नीक रहा। हाँ, ओकरे बाद अपने दर्शक भैया बहिनी के सबके कमेंट पढ़ा जाए, नाव लिया जाए। त लिया बहिनी, सुन लिया कजरी, शुभ काम में देरी काहे? फुलवा तोड़ा ना गयो बाबा के बगियावा हो, फुलवा तोड़ा ना गयो बाबा के बगियावा, मुरैला हमके मारई रे नजरिया। फुलवा तोड़ा ना गयो ससुर के बगिया हो, मुरैला हमका, मुरैला हमका मारई रे नजरिया। मुरैला हमका मारई हो नजरिया, मुरैला हमका मारई हो नजरिया, मुरैला हमका मारई हो नजरिया। मुरैला हमका मारई हो नजरिया, मुरैला हमका मारई हो नजरिया, मुरैला हमका मारई हो नजरिया। जाई कहूँ अपने बारे ससुर से, जाई कहूँ अपने बारे ससुर से, मुरैला हमके, मुरैला हमके मारई हो नजरिया। मुरैला हमके, मुरैला हमके मारई हो नजरिया। जाई कहूँ अपने बारे ससुर से, जाई कहूँ अपने बारे ससुर से, मुरैला हमके, मुरैला हमके छेड़ई हो फुलवरिया। जाई कहूँ अपने बारे ससुर से, मुरैला हमके छेड़ई रे फुलवरिया। जब तक ससुर उठावै तलवरिया, जब तक ससुर उठावै तलवरिया, मुरैला उड़ी, मुरैला उड़ी बैठई रे फुलवरिया, मुरैला उड़ी बैठई रे फुलवरिया। मुरैला उड़ी बैठई रे फुलवरिया, मुरैला उड़ी बैठई रे फुलवरिया, मुरैला उड़ी बैठई रे फुलवरिया। मुरैला उड़ी बैठई रे फुलवरिया, मुरैला उड़ी बैठई रे फुलवरिया, मुरैला उड़ी बैठई रे फुलवरिया। हाँ, तो भैया बहिनी, कैसन लाग हमार कजरी गीत, तनी कमेंट में लिख के बतावत जाया। तो चला हो ललका दखिनहा बहिनी, अब जल्दी से मोबाइल निकारा और देखा कि कितना हमरे प्यारे प्यारे दर्शक भैया बहिनी कमेंट लिखे हैं आज, सबका नाम लिया और जल्दी से सबका कमेंट पढ़ा। तो बड़की जीजी, आज सबसे पहला कमेंट हम पढ़त है मारूफ अहमद भाईजान के, जे अपने चैनल यानी कि आंचल कार्टून कॉमेडी के रेगुलर दर्शक हैं। मारूफ अहमद भाईजान रोज अपने चैनल का वीडियो देखा थे और रोज प्यारा प्यारा कमेंट लिखा थे। तो भैया बहिनी, जितना भी जने हमरे चैनल से एकदम रेगुलर जुड़ा है, रोज हमरे चैनल के वीडियो देखा थे और रोज कमेंट लिखा थे, जब कौनो कारणवश कमेंट वाला वीडियो ना जाए पावत चैनल पे, ओकरे बाद आप सबका प्यारा प्यारा कमेंट आवत रहत है, देख के बहुत खुशी होत है भैया लोग, मन एकदम प्रसन्न हो जात है। आप सबके प्यार दुलार सपोर्ट ऐसे बना रहे, ताकि हम सब आप सबकी ताईं बढ़िया अच्छी से अच्छी कॉमेडी वीडियो लावत रही अपने चैनल पे। अब भैया बहिनी, एनहन बीचे बहुत प्रॉब्लम चलती रही, यही के मारा बढ़िया बढ़िया नई नई वीडियो ना बनाए पावत रहन, लेकिन अब आप सबके बीच में एक से बढ़ के एक बढ़िया बढ़िया कॉमेडी वीडियो जात रहे, जौने का आप सब देखिहैं और भरपूर आनंद लेइहैं। अब मारूफ अहमद भैया, बढ़िया प्यारा प्यारा तगड़ा तगड़ा कमेंट लिखे ताईं आपका बहुत बहुत धन्यवाद। ऐसे अपन प्यार दुलार सपोर्ट बनाए रख्या। अब मोटका जिज्जी के चहेता बना रहा, काहे से मोटका जिज्जी तुमका बहुत मोहात ही भैया, बहुत मोहाई थी। एक कमेंट आए गा रहा जिज्जी दीपक ज्योति जी के। तो दीपक भैया और ज्योति बहिनी, आप सबका स्वागत है हमरे चैनल में और बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे ताईं। एनहन बीचे मीनू सिंह बहिनी का बहुत प्यारा प्यारा कमेंट आवत रहा और रोजे अपने चैनल का वीडियो देखा थी ना और प्यारा प्यारा कमेंट भी लिखा थी। तो मीनू बहिनी, रोज हमरे चैनल का वीडियो देखे ताईं और प्यारा प्यारा कमेंट लिखे ताईं, बहुत बहुत धन्यवाद आपका। और जिज्जी ऐसे ही उषा सिंह बहिनी रोज अपने चैनल का वीडियो देखा थी और रोज प्यारा प्यारा कमेंट भी लिखा थी। कमेंट में लिखे हैं वेरी गुड वीडियो। उषा सिंह बहिनी, डेली आप हमरे चैनल का वीडियो देखा थी, डेली कमेंट भी लिखा थी, देख के हमें बहुत नीक लाग। तो बहिनी, आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे चैनल से जुड़े ताईं और प्यारा सा कमेंट लिखे ताईं। तब अपन प्यार सपोर्ट दुलार ऐसे बनाए रखियो और मोटका जिज्जी का अपने साथे लेहे रहियो। हाँ उषा सिंह बहिनी, भुलाए ना जायो, हम तुहें बहुत मोहाई थी। और साथे साथे जितनी भी हमार बहिनी दीदी लोग हैं, भैया लोग हैं, सबका हम बहुत मोहाई थी। का बताई बहिनी, ऐसे कि हमरे बगिया में बहुत आम पाक बा, दूसर दूसर के बीन बीन खात बा, लेकिन आप सबका घरे ना देखे है, ना एक एक बोरिया पहुँचाइन देत। को हो जिज्जी, यही बगलिए हमरे सब है, कहियो हमरे सबका एक्को आम ना चिखायु। हाँ जिज्जी, ई तो धोखा दे दियो हमरे सबका। का रे दखिनाही, धोखा तोन्हन दिया था कि हम दिया था? जा बड़की जिज्जी, हम कवन धोखा तुहे देहे? ई बतावा घुघुट्टहा, रोज रतिया के 12 बजे उठा थू टार्चिया लइके, और हमार कुल अमवा बीन लावा थू, तब के कहत या हम एक्को अमवा नाई चिखाए हई? आ तू हो ललका, वही दिना 2 बजे रतिया के हमरे पेड़वा मा के अमवा हिलावती रही हू। उ तो चुड़ैल बन के ना गए होई, तुहे डरवाए होई, तो भगबो न कर तू। अरे मोरी मैया रे, एकरे माने वही दिना उ चुड़ैल नाई रही, तू ही रही का जिज्जी? और का, हमही रहन है, हमही। अब बतावा बहिनी तोहरे सब जनी, जब ये सब जनी चोराइन चोराइन खाती हैं हमरे मा का आम, तो परसैधे काव दी? चोराए के ना बीनत होती, तब जरूर हम पहुँचाइत। अरे चुप रहा हो जिज्जी, घर के बात घर ही में रहाई दिया। का करे इतना मनई के बतावती है, देश दुनिया में सब जानी जइहैं। हाँ, तू अन्ना से बदनामी करावत है हमरे सबके। अरे जिज्जी, जब तू जानी न गई रही, तो कम से कम हियाँ ना मुँह खोले हुआ तू। अबे चल तू घरा, जितना कहे के होत कह दे तू उल्टा सीधा, हमरे सब सुन लेत। देखा था सब दर्शक भैया बहिनी बैठ के वीडियो देखा था, सबसे तू बताए दिहु, सब जने इहे तो जनिहैं दखिनहा चोट्टिन हुई। और का जिज्जी, सब इहे कहबे करिहैं कि ललकी दखिनाही बहुत चोट्टिनिया है। जा जिज्जी, हमरे सबका इज्जत ही ले लिहु। अरे चुप रह तू ललका दखिनहा बहिनी, कवन इज्जत ही ले लेहन? जवन वीडियो देखत है अपने दर्शक भैया बहिनी, जे जे गाँव में बा, पूछ लिया, के ना आम चोराए के बीने बा? का बहिनी, सही कहत है ना? जे गाँव में बा, उ केउ न केउ के हम काम जरूर बीन के खाए बा, केउ साहूकार नाय बचा बा। हाँ, केउ दूध का धोवा नाय ना कि केउ राजा हरिश्चंद्र भवा बा। तो एहमा खिसियाए वाली कवन बात बा? अरे खाए वाली चीज हुए, चाहे जे गिरा पाए पेड़ के तरे तो उठाए के खाए ले। हाँ, एहमा पूछे का बा? आ नहीं, एहमा कौनो गलतै बात बा। खाए वाली चीज बा, सबही बीन के खाए। का पेड़ पाला एक्के मनई ताई रहत है? हाँ, नाही तो। हम वही दिन तोहरे सब जनी के देख लिहन है, लेकिन आज तक हम सांस ना लिहन कि कहन कहियो। नाही जिज्जी, कहियो तो ना, अब कहबो न करित, लेकिन तू सब जनी आज